उर्फी जावेद। अरे हमर मैया, अगर हम कुआरा होतेन तो उर्फी जावेद से बियाह करतेन, यह मोटकी से नाई, दबीली। अतनी मोट बाटी, यह देखा उर्फी का, कितनी पातर पातर बाटी दादा। हो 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 हो, तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, बस होते होते हो गया बस अनजाना। सही में बाबू भैया, हम परेशान होइ गएन मोटकी से। काश हमार बियहवा एसे ना भय हुअत तो अच्छा रहत। हो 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 हो, ला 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 ला। अरे बड़के पापा, ई का देखत बाटे हो? अगर बड़की माई के पता चल गए ना, तो तोहार हड्डी पसली एक होई। अरे बेटा कल्लू, तू यहाँ से जाओ, जाओ, तोहरे देखे लायक चीज नाई बाटे, तू अभी लइका हो। भाग जाई दादा यहाँ से, नहीं तो सार अपना मरी, हमहू के मरवाई। का चाल बाटे, का गाल बाटे, आहा हा हा, हम तो मर मिट गएन एकरे पे। हा हा, तू हमरे मोटकी से बहुत नीक बाटी हो। झिनकुक बप्पा, ये झिनकुक बप्पा, हम तुहे खातिर देखा मिठाई बनाए के लेके आए बाटेन। हेलो, खाए के देखो तो। अरे हमर माई, बुढ़ौती में ई का का कुल देखत बाटे हो झिनकुक बप्पा? अरे तो पटक दे मोबाइल तोहार अब्बे हम। कुछो तो ना रे मोटकी, कुछो ना, कुछो ना। अरे, अरे, रसगुल्ला बना के लाए बाटी, लाओ, लाओ, खाई, लाओ। आहा, बहुत बढ़िया महकत बाटे, खाए के देखी एक ठो। हाँ, हाँ, झिनकुक बप्पा, खाई लो, खाई लो एक ठो, देखा तो नीक लागत है कि नहीं? वाह, झिनकुक माई वाह, तोर तो जवाब नाई, बहुत नीक बनाए बाटे। एतना बढ़िया बाटे कि 5 स्टार के होटल के खाना एकरे आगे फीका है। तनिक भर तारीफ ही भर कई दिया, देखा शरम से मुँहा केतना लाल होई गए जैसे टमाटर। हे झिनकुक बप्पा हे, एक ठो बात कही, नाही तो नाही करबा? बोला, बोला, नाही नाही करबा ना? अरे तू एक नाई दुई बात बोला हो मटका, नाही हम एक्को दाई नाही करबे। हम का कहत बाटेन ना, जाई नहाए धोए तैयार होई जाई, चला हमरे नैहरे तनी घूमी आवा जाए, बहुत दिन होई गए नाई गवा गए। तोका और कुछ नहीं मांगे के चाही? जब हम ऐसे फुसलाइब तोका खुश रहब, तब ते नैहरवे जाए के बात करबे। हम ना ले जाब नैहरे वैहरे, एक तो एतना जाड़ बाटे दादा, हम नहीं जाबो। अब जा, अकेले चली जा पैदरे ढुरत ढुरत। अरे हमर माई, लागत बाटे तनिक और मस्का लगावे के परी, फुसलावे के परी हमरे झिनकुक बप्पा के, नहीं तो ऐसे माने वाले ही नहीं है। का करे, जब जात बाटी ससुरारी तो के 1 रुपया देते नहीं बाटे, भाड़ा किराया होते नहीं बाटे, यही के नाते ये और जरा मारत ही नैहर के नाम सुन के हमरे। हे झिनकुक बप्पा हे, हम तो कहित बाटे हम रखे बाटेन पैसा, अपने भाड़ा किराया से नहीं, साइकिलिया से चला जाए, साइकिलिया से। हाँ, अगर पंचर हो जाए साइकिलिया तो हम मुड़े पे रख लियब, हमरे मुड़े पे तू बैठ जाए, लेकिन चलाओ, चला जल्दी से दादा, बहुत नीक लागत बाटे हमें हमरे नैहरे जात, लेकिन का करी, इतना दिन होई गए नहीं बाटे। चुप, एकदम चुप, नहीं चचवा धई के दबाई देब अब्बे। बहुत तू नैहरे नैहरे करत बाटियो, यही जाड़ में हम नैहरे तोहरे नाई जाब। हम कहि दिहन तो कहि दिहन, चाहे हमरे माई बोलाए लाओ, चाहे हमरे दादा के बोलाए लाओ, जौन कहि दिहन तौन पत्थर के लकीर होई गए। सुनियो, सुनियो, ना सुनी हो तो पहिले फिर से कही का? ना जाबो, बोलाई तोहरे माई के, बोलाई, बोलाई के अब कहबे कि ऐसन लड़की के फोटो देखत रही, जौन कपड़वे नहीं पहिनत बाटी। हाँ, रुका, रुका, बोलाइत बाटे। बूढ़ा, ये बूढ़ा, कहाँ बाटी हो? हैया देखा, देखा अपने बेटा के करतूत देखा, हम चली जाब छोड़ छाड़ी के। देखा, कहा थिन कि यही समय सदिया भाई वो तो नीक रहत। ई मोटकी मोट बाटी दबला बाटी। आओ जल्दी से आओ, आओ। है नहीं तो, दहिजर पुतक बहुत चर्बी चढ़ी गया है। लतिया, लतिया मारवाई हूँ, अब्बे रुका, तू तानी का बाहर। अरे मोटकी, का करे के बोलाए बाटे रे? केतना आराम से बैठ के हम रामायण देखत रहन। हो, मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गयो मम्मी जी। चुप होई जा, चुप होई जा। का भाई, का भाई बनवरिया कुछ बोली बाटे? बोले बाटे हो तो बताओ हमें। अब डंडो डंडा डंडिया यन है। अरे हमरी मैया, हमें मोटकी गदहिया बोलतीन तबो हम सबर करतेन। ये दूसरे लड़की के चक्कर में पड़ा हीन, जौन कपड़ा वो नहीं पहिनत ही दादा। आहा, अब कहाँ हम जाई, हमार तो करम फूट गए। हाँ दादी, हाँ, हमहू देखे बाटन। हाँ, एक ठो लड़की के फोटो देखत रही, जौन कपड़ा नहीं पहिने रही। हाँ दादी, मोबाइल लटकाई रही दादी, अगवा, आ कोट पहिने रही। कहो दहिजरू के पूत, तू ऐसन किहो, ऐसन किहो? अब निकलो, 4 दिन घर से बाहर रहो, जब ठंडिया में रहबो ना, तब मजा आई। 4 दिन तक घर का ना खाना मिली, ना पानी मिली, वहीं जाओ ठंडी में मरो। और अम्मा, हाँ, हाँ, मोबाइलिया छोड़ लियो, मोबाइलिया छोड़ लियो, इनका मोबाइलिया काल हुए, मोबाइलिया से लड़किन का पटावत बाटी। देखा बाबू भैया, मेहरारू से कबो उलझाव ना, नहीं तो हमरे घतन ना घर से बाहर निकलवाई दी। ई मोटकी दबिलवा ना ऐसे करत बाटी हर बारिये। आप सब लोग हमरे चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो फुल वॉच करो। अगला वीडियो मुलाकात होई ऐसा नोक झोंक वाली वीडियो के संघरी।